जल्दी जल्दी बटोर ला। बटोरत त है। हाँ, दीदी। बटोरा जल्दी। अबे बहुत काम बा करे के। इतना चितराए त देहे हऊ, बटोरत त है। अरे तब खाए के ना रही रोटी त गेहूं धोए डाले ही। ए दीदी। का हो? बटोरत रहा, हम आवत हिया। कहाँ जात हू? आवत ही। काम ना करिही, जात ही, जात ही, का जाने का। जाए दीदी, आवत ही, जल्दी आऊ। जा, बहुत जल्दी से आऊ। ठीक बाटे। हाँ। रोज ही बहाना कइ के जात है, आज हम देखी उ कहाँ जात है। आज देखा, छोड़ देत ही, आवत ही, फिर हम आज उनका देखब, तब बोली आओ बेटा। अब ये केउ देखातो नाहीं बाटे, और यही गिफ्ट ले जाए के अपने मलवा के दे के आओ। और यही साइकिल दे सरसाई में धाई धाई देते ही अब। का बताई, हम लेट ना होइए, अब चला ना जाए, जाए, जाए। चला यार, देख, कहाँ, कहाँ जात है। भाई, हम लेट हो गई। कब से जोहत है? ला। बड़ा सुंदर बा हो। अरे, तोहका बदे पैक कराए। हाँ? हाँ, ये अमेरिका से मंगाए। आयो रे माँ। इन बातें सरसई के बीच में इधर कोई देख ही ना पाए। हाँ, सही कहा था हो। वही साइकिल यूं खड़ी कइ के आई, कौनो उठाए ले जाए। का कहा था कि उठाए ले जाए, तब का करबे? अभी तोहार एरिया है तो हम का जाने? तो वहीं खड़ी करे है। अरे, बहुत चोर फंसा हो। अरे, इतना नहीं पता था, लेकिन ढेर लागत है। देखी ना खोल के। देखा था। वाह, बहुत सुंदर आया। अरे, तोहरे में कितने रहे, इतना जान, लेकिन तोहर भी चाहे जितना तोहरे पैसा लग जाए, उतना लगाई दे। कौन दिक्कत है? अरे, ठीक है यार। अरे दीदी, नहीं, ठीक है यार। मैंने गिफ्ट ये दे दो।